अरे जिज्जी, बड़े दिन बाद दिखाई दिहू, बहुत दिन भर भेंट नाई भय। और सब घर परिवार बढ़िया बा जिज्जी? हाँ बहिनी, सब घर परिवार बढ़िया बा। और आपन सुनाओ। हाँ जिज्जी, हमरो सब बढ़िया बा। रक्षाबंधन ही आई गया बा त्योहार, अब रक्षाबंधन में जाए के बा, रक्षाबंधन बान्हे। काम धाम से फुर्सते ना मिलत, कहाँ जाए कहाँ ना जाए, का बताई। अब ना जाओ तो ना ठीक बा। ये सब कही भावा के, भावा एक भाई बा, एक जने आइबो ना की बनहियो, और तीन तीन बहिन। अब हमें जाए के परी बा, दुई जनी दूरी है, नचेरे हम ही है, तो हमें जाए के परी। हाँ, हाँ, अब बस देखा जा, तू ही नचेरे हइये हो, एक भाई बा, अब चाहे तू जाओ, चाहे उनके दुई जनी जाए, तो उनके दुई जनी जाए नहीं पइहें, तू ही जाए के परी। अब काम काज कइके सुबेरे निकल जायू, तो जो शाम तक चली अइबू। अब भैंस गोरू हेन तेन सब देखे के रहत है, खाना बनाओ, तो अकेले बड़ा दिक्कत हो जाता है। अब जाओ आओ, शाम तो हो ही जाई। हाँ जिज्जी, शाम तो हो ही जाई। अब सुबेरे 8-9 बजे निकलब, 9 बजे निकलब, सवारी कइके जाए के रही, तो 1 घंटा जात लाग जाई, 1-2 घंटा में आराम शाम तक यहाँ लौट आई बान्ह वान्ह के। और झिनका कलुआ रोत रहा, कलुओ जाए खातिर नंगान बा, अब केउ बा नहीं ले जाए वाला, और कलुआ के दादा है ना, है ना लेके चलती न, और बान्ह वान्ह के चला आई। अब बड़ा परेशानी बा, ना जाओ तो ठीक नहीं बा, चलन जाओ तो ना ठीक बा। मोटका अम्मा कहते जाए के, मोटका अम्मा मिलती तो पूछ लेती, दोनों जनी साथ में चली जाती, वनहु ही जाइए ना, वहीं बगलिए तो गंगा वनहु के, तो दोनों जनी बान्ह के साथ में चला होती। हाँ, हाँ, मोटको अम्मा के नैहर वहीं बगलिए बा, हमरे बगलिए बा। दोनों जने साथ में कहत नहीं जाए के। अब चलती पूछी थे बा, मैं पूछी यहाँ कहाँ जे, कब जइहें, कै बजे जइहें। अब दोनों जने साथ में नीचे जा तो ठीक रही, साथ में चली आई। वो का मोटको अम्मो आई है, पूछो है मोटको अम्मो आई है। अरे आओ अम्मा, बहुत दिन बाद दिखाई दिहू, कहाँ रहती हो अम्मा? अरे अम्मा, कब चलबू, कै बजे चलबू? कहत रही चले के, तो कब चलबू? साथ में चला, चला जाए दोनों जने। अरे झबिला का बताई, बड़ा कुल दिक्कत बा, गोरू भैंस कुल खाना पीना बनाओ, कहाँ कैसे कैसे जाए, कुछ समझ में नाहीं आवत बा। अरे अम्मा, हमरे एको भाई नाहीं हैं, हमहू बान्हित केहू के तो कुछ रुपया पैसा हमहू पाइत, और तोहरे लोग के हैं तो तोहरे लोग जाए के टाइम नाहीं मिलत बा। हमार टाइम बा तो हमरे भाई है ये नाहीं हैं। अब हमहू सोचत है कहूँ बान्ही जाई, तो कहाँ बान्ही, वैसे जाए केकरे बान्ही। हाँ, सही कहत हो बहिनी। तो झबिला कै बजे चल जाए? 9 बजे चल जाए अपने लोग, 9 बजे चलो, समवा तक लौट आवा जाई, भैंस गोरू हैं खियावे के, घास भूसा लावा जाई, शाम के आई के चला जाई। हाँ, चलो, हमार मीठा खरीदे के पड़ी, रक्षाबंधन खरीदे के पड़ी। तो कौन मिठाई लेके चलक बा, वह मिठाइया दोनों जने ले लीन जाई, एक मिठाइया सस्ता पड़ जाई। नहीं, नहीं, एक मिठाइया ले ली, छेना लीन जाई, छेना बढ़िया बा, सस्ता वाले नीक बा। और छेना और कोनो मिठाइया समझ में ना आवत। आज अगला तू छेना में लियो। एक दिन के बात रहत है अम्मा, बढ़िया मिठाई लीन जाई, और छेना, छेनो ठीक है बा, लेकिन इहू महंगा कोनो आई तो उहू ले लीन जाई थोड़े थोड़े। अपने भैया से का मांगबू झबिला, का लेबू तू? अब का बताई भैया से का मांगी, हम तो एसी और एक ठो गाड़ी चार चक्का मांगब, स्कॉर्पियो। स्कॉर्पियो का होता बहिनी? स्कॉर्पियो का होता झबिला? हम तो मोटरसाइकिल मांग ले, मोटरसाइकिल से आई जाब अगले दाई से, कहते भैया अम्मा मोटरसाइकिल दो, रक्षाबंधन में अम्मा कुछ चाहिए नहीं। हाँ अम्मा सही कहते हो, मोटरसाइकिल ले लेबू, हरदम अइबू जाबू, कोनो दिक्कत नहीं बा, और आराम से जब मन कही तब चली जाबू, चली अइबू। अम्मा हम जाते पहले काम वाम कर दी घर के, जने साथ में निकल ली, तोहरे साथ में भाग चली, और जने जल्दी बाहर से लौट जाई। अरे अम्मा, ई तो स्कॉर्पियो कहत बे मांगा के, स्कॉर्पियो पाई जाई, स्कॉर्पियो ये चलाई है। अब तो मोटरसाइकिल ही खाली मांगी, और स्कॉर्पियो मांगत बा, तू कोनो बढ़ान चीज मांगो ना। नहीं, हमरे भैया जौन दे दी है, वो ले लेब, हम कुछ मांगा मांगब नहीं। रक्षाबंधन बांध जाता तो का कुछ मांगे खातिर बांध जाता बहिनी, तू के कैसे बात करती हो? का बताई बहिनी, सोचे रहन इतना दिन बाद जात है तो 2-4 दिन रुकी, बोली बतियाई सबसे, फिर आई। लेकिन वो कहत ही चलो, और तुरंत अम्मा भाग आवा जाई समवा तक, और समवा तक आई है तो हमहू चली आई साथ में, नहीं तो 2-4 दिन रुकी तो बहिनी हमहू 2-4 दिन रुक के तबे आई। हाँ, अम्मा इतना दिन बाद जाते, 2-4 दिन रुक के तबे तू, साल भर में एक नहीं तो आवत है त्योहार, साल भर में वही बहाने सब चला जात है, बोल बतिया लेत है सबसे। अब तुरंत भाग आओ तो ना ठीक लागत ना।